सोवत रहलिउ अटारी, सपना एक दियख्यउँ, सपना एक दियख्यउँ हो, सासू सपने कई करथ्यउँ विचार, सपना बड़ा सुंदर, सपना बड़ा सुंदर हो। सासू कुआँ पई देख्यउँ हरी हरी दुबिया, दुआरे विप्रा पंडित, दुआरे विप्रा पंडित हो। सासू बागऊ मई देख्यउँ आमा बउरतउ बउरा जोगद लाग्यउँ हो। बउहर कुआँ कई दुबिया आही बाततउ पंडित भगवान, तउ पंडित भगवान आई हो। बउहर बागऊ कई अमावा बालकवा, सपना बड़ा सुंदर, सपना बड़ा सुंदर हो। अरे दखिनहा, तनी ललका के देखो, तब से इनके बतकही खतम नाई भय। काव कही जीजी, हम तो कचाई गएन हैं। इन्हें लइके कहूँ बर बजारे चली जाओ, कहूँ दुकाने दर्पणे चली जाओ, कहूँ चली जाओ, हमार जीजी मुर्दा देखे चली जाओ, तो इनका फोन हमेशा काने चपका रहत है। देखो, हम यही नाते चली गए रहन फूटी फालर। अई जौन हम चार बरवा गान लटकाए ही ना, बहुत नीक लागत है। जाओ भतरा काटो, जाओ भतरा काटो। वह वाली हाल है कि कान का हुआ दुआरे मन सोहर गावे। अरे, कहाँ ही हो? हे, ये बड़की जिज्जी हियाँ बाटी। ये सब रोटी वोटी बेलत ही बनावत ही। दखिनहा कान का टनटनान है हमरे ऊपर। अरे तो वह का करत है यार, यहाँ बगिया में बैठा इंतजार करी थे यार, और तू अभी तक वहीं है, कई अब आई थे? नाही बताई दी, ऐसन है ना कि अबहीं खाना वाना खाए नाई है, यह बनावत है, दखिनहा बनावत ही, और बड़की जीजी बैठी ही, तैयार हो जाए, खाए ली तब लगे आई। अरे यार, देखो गटई के ऊपर न खाई ठूस के, तोहार आदत ललका है गड़बड़। बैठत ही तो डोय डोय डकार मारत ही यार, जब बैठो तोसे बतुआए खातिर, और प्याज लहसुन न खाए खाई। सुनत है जीजी, सुनत है इनके भतरा काटो के, लेन कई बतकही सुन के काने दई धुआं आई जात है। सुनित है बहिनी, वो तो सुनते है। भतरा काटो से कहे ना आम धरा है, हम झर्रा बनाए ढारो, ठीक है, लेकिन अब देखो ये कैसन गप्पे उड़ाए हैं, मस्त हैं बतुआए महिया। हाँ जीजी, बस ऐसे बैठ के सुनते रहो, अब देखो इनके बतकही। अरे नाही, ऐसन कौनो बात ही नाही है, हम तुम्हें बहुत मोहाइत है। अरे तो हम तुम्हें कम मोहाइत है ददई, सुबेरे से देखे नाई ताकी थे तोहरे घर की ओर, और निकरी नाई ददई, तोहार दुई ठो जौन गुब्बारवा नहीं झूलत है। अरे साला सांप बन के सीना पे लोटत है, काव कही, तनी आ जाती तब जाती यार। जाहू वाला में रही के, दुई बार अगवा तो झूलते ही रहा ना, दुई बार और कनवा का झुलायन है। अरे देख लियो वो तो और राम देख खुश हो जावो। जेई देखत तेई कहत है, "अरे ललका तो जान मारत है, बहुत सुंदर लागत है।" विश्वास नाई परी, कल्हिया ही मोटका जिज्जी के सथवा, दखिनहा सथवा चली गए चौराहवा, पूरे चौराहवा मनइवे टुकुर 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 ताके। अरे काव कही, काव कही? हमरे गौवा का यही देखत तेई कहत है ललका जान मारत है। अरे कौन हो साथे में बताओ तो? सारे कॉलोनी मिलाओ तो कैंसिल कराई देबो, तू बताओ तो। अरे अब काव कही जौन है, एक कहावत है कि छिनरन के मारे डोला ना उठी, वह हाल है, बताओ ले। ये सारे और पीछे लाग रहा था। अरे नाही हो, ऐसा कौनो बात ही नाही है। आज यह सोचन खाना ना खाई ली तो वल्लीपुर बाजारी मिलबे आयो तू। देखत है, दखिनहिया, देखत है। अरे ये भतरा काटो के एक्को काम करे के न कहो। अब अबहीं इनके जवानी चरचरान है। बताओ ले हाल। बिहान के ये पतुआ है, इनके पतुआ हो आई जाई, दमाद आई जाई, तब तक इनका आदत न छूटा है, न छूटी। अरे जीजी, धीरे धीरे जब बुढ़ाई जइहैं, सुसुकि जइहैं, तब तौ नाई केहू मिली। हे जाओ दखिनहा बहिनी जाओ। अरे जे ई कुल करम करत है ना, तेकर आदत जिंदगी में नाई सुधरत हमार बहिनी जिंदगी में। लड़िकवन के लड़की मिलत ही, जवनकन के जवान, ठीक है, बुढ़वन के बुढ़िया ही मिलत ही दादा। कहिया इनका आदत सुधरी? हमें तो नाई लागत कि इनका आदत सुधर जाई भतरा काटो के। अच्छा ऐसा है ना, ठीक है रखो, हम बाद में बतुआबे। हे, ना रखो यार, ऐसे कनोक लगाए रहो, तू ना बोलो, हम सुना करबे, ठीक है? तोहार औजिया खाली सुना करबे, केहू से चाहे जैसे बतुआओ, तब हमार जियरा लाग रही। हे नाही बता दी, बतुआवा कर, लेकिन हमें जाई था हम झर्रा बनावे, ठीक है? दखिनहा बनावत रही, रोटी तो बनाई भई है, अब कुल खाना होइ गया, आम धरा है, जाई तनी चटनी पी ढारी, आम झर्रा बनाई ढारी, ताकि सब खाई लिया जाए अब। अरे तो ईयरफोनवा लगाई लियो, का किहू? हे अब्बा, जौन तू ईयरफोनवा दिहे रहे हो, टूटी गवा। जाने दूसर ईयरफोन दे दो, लगाए बतुआवा करी ऐसे। अच्छा रखो, हम बाद में फोन करब ना, नहीं तो बड़की जीजी गुस्साई जइहैं। हाँ बड़की जीजी, बताओ का करे के रहा? एक बात बताई दी, कुछ नहीं करे के रहा, कुछ नहीं करे के रहा। तू बतुआई लियो जहाँ बतुआती है। तहार तो आदत राम दे खराब है आदत। अब ललका ई आदत छोड़ दे ना, आगे चल के बहुत पछताबो। हे हमारी जिज्जी, का करी, दहिजरक पूत फोनवा करा करा तो कचुआए रहा था हमारी जिज्जी। भतारा काटौ नहीं कहे, कचुआए रहा था, उ कचुआए रहा था। जिज्जी, कहे के नाई चाही, अपने सुनरइन तो बड़ी प्रशंसा करत हो, बहुत प्रशंसा सुना चाहत हो, तो सुनावत है तुम्हें। कहे के नाई चाही दखिनहा, पता नाई पानी काहे, केहू जो हमार प्रशंसा करत है ना, तो कुल जर जर मरत ही। नहीं, नहीं, सुनो, सुनो, एक बात बताई दी, केहू नाई जर जर मरत है, केहू नाई। तू अपन प्रशंसा कराओ, जितना मन कहे उतना कराओ। अरे दखिनहा, बड़की जिज्जी गुस्साओ ना, यह उमरिया हो कि चार जने प्रशंसा करत है, नहीं तो ओकरे बात तो क्या पूछी नहीं हो, प्रशंसा तो बड़ी दूर के बात ही है। अच्छा ई बताओ, अमवा लई जाए भूज के अमझर्रा बनैबो कि नहीं बनैबो? नहीं तो बैठ के खाली पंचायतिया करे को तो वह कह लियो। हम बहुत कचाई गए ना बहिनी, तोहरे सबसे हम बहुत कचाई गए हैं। एक कान सुतारे करबो नहीं, उतना तो आजकल के बिटिहनी नहीं बतुआई जितना तोहरे सब बतुआत हो। लाओ जीजी, लाओ, ले जाई भूज के पीस लाई।